का बतावन, अइस चटोरी बहू मिली ही कि कुछ कहत नहीं बनत है। दिन भर चाटे का चाहिए एका, दिन भर। जौने चीज नीक देखत ही, और फिर गैबे मिलत ही। झुनाई भर नहीं मिलत ये देखे का, एके मारे। और मोर लरिका तो बेचारा झुरान जा रहा है, रोज समोसा खवावत खवावत एका। अइसा खौहड़ मिली मेरिया गया कि मैं का बताऊं। दूध धर दीन हूँ, अब देखा, ओखे मारे टिके नहीं पावत दूधो तक, मोका दूधो ताला में धरे के परत है, का बताऊं। चटकार जात ही और फिर कही, "अम्मा, बिल्ली दूध पी गई।" देखा, दूध धरा है, अई गायब है। बतावा भाई, दूध आ जाई, उफना के नीचे गिर जाई, और कहिए कि तू पी गई। आहा, देखा बढ़िया लाल लाल चुरी गा है। आहा। अब बढ़िया एथे एक गिलास निकारो दूध, अब फिर मिलाऊं बढ़िया शक्कर, अब फिर बढ़िया मलाई, अब बढ़िया बना के चटका जाऊं। पूछिए तो कहि देहूँ कि बिलरिया पी गए, नहीं तो कहि देहूँ कि उफना के नीचे गिर गया है। ए, नहीं तो बैठे लगे। हाँ? आहा, देख के पानी आवत है मोरे तो मुँह में। बढ़िया एक गिलास पी लेव और दन नहीं जाऊँ। चुप्पा न पियो ना तो मोखा कुछु न मिले। ये सास मोरी हर चीज ताला में धरत ही। दूध ताला, घी में ताला, माठा में ताला, सब कहे में ताला। यही के मैं मोखा चुरावे का परत है। चल अब गिलास धो के धर देई, नहीं तो जान जइहें कि मैं दूध पिया हूँ। कहते सब गिलास सूंघत रहती, को महक तो नहीं आवत दूधे के, और जान जइहें दादा तो जिए न देहैं। मिला देउँ थोड़ा दूधे में पानी तो बराबर ही जाए, नहीं कहिहें कि कम कैसे हुईगा। का बताऊं, मोरे दिमाग में लाग गा है आगी, ध्याने नहीं रहता है। पता दूध धरी के चली गई हूँ, अब भुला गई हूँ। का बताऊं मैं अपनी बुद्धि का। अरे दादा, उफनान तो नहीं, देखो जरा, ये दूध इतना कम कैसे हुईगा? गिरो नहीं, उफनानो नहीं, चला कहाँ गा दूध? यह पी गे, पक्का यह पी गे। बताओ, का करो ये मेहरिया का हम? दूध पूरा पी गे, अब मलाई निकाल के खा गे। एके पेट में लाग जाए आगी, मैं का बताऊं, का कहूं, कुछ समझ नहीं आवत है। मोर लरिकवा कही, "अम्मा, मलाई नहीं देती हो, मलाई नहीं देती हो।" कहाँ ते देउँ मलाई? ये मेहरिया के मारे बचे पावे मलाई? अब बताओ, इतना पातर है, लागत है, मैं पनिहू मिला दीन है। कितनी चोट्टिन मेहरिया है, अइस मेहरिया तो मैं आज तक न देखियो। का बताऊं? अरे कहाँ है तू? ऐसी आ जल्दी। अरे का हुईगा अम्मा, काहे चिल्लाती हवा? झाड़ू आ लगावत हियो। वो छोड़, ऐसी आओ। हाँ, आवत हियो। का है, का हुईगा अम्मा? या बताओ तू, तू फिर आज दूध पी लीने थे निकाल के? अल्ला, पी गे का बिलरिया? मोका सुनात तो रहा है खड़बड़ खड़बड़, लेकिन मैं सोचो कि तुम आए हवा। मैं का जानो बिलरिया आए। अरे दादा, सबते बड़ी बिलार तो तू है घर में, तोथे बिलरियो न पाई। या ल्या, देख ल्या अम्मा, अब तुम कुकुर बिलारी सब बना द्या हमका। मोरे नाम लागी बतावा। ज्यादा न बन तू, मोका पता है, तोही पिया वही। अब देख ल्या, मोरे नाम लागी, आई काती लागत मैं कमऊ दूध नहीं दिखे हूँ, का बताऊं मैं। मोर किस्मते खराब रही जो ऐसे घर में बियाह हुईगा मोर। नहीं दुलहिन, तो किस्मत नहीं, मो किस्मत खराब रही कि तोखा मैं बहुरिया बना के लाई हूँ। चोट्टिन। पता होत कि ये मेर के चोट्टिन है, तो कबहूँ बियाह न कराउत तोरे अपने लड़िका ते। याको दिन मलाई नहीं रह पावत है तोरे मारे, रोज लप दई पी जात है, खा जात है। शक्कर में घोर के दूध पी लेत हिया, अब मलाई चाटी लेत हिया। छकाई दीने तू, छकाई दीने, या मेर के मेहरिया पाके मैं धन्य हुई गई हूँ। का बताऊं मैं, मोरे नाम लागत है। मैं कुछ नहीं कीने हूँ, मैं तुम्हारे दूध का देखियो तक नहीं। मैं ऐसी खायू नहीं हूँ रसोई में, लेकिन मोरे नाम लागत है। टोंटा ना बहाओ मोरे लगे, टोंटा ना बहाओ। मो सब जाना है तू कितनी नाटकी नहीं है। ये दादा कितनी जानकार बुढ़िया है, सब जान गे। पानी मिला दीन्हो कि ना जाने पावे बुढ़िया, लेकिन फिर जान गे। का बताऊं मैं, एक तो का बताऊं मैं पिए नहीं चाहती हूँ, लेकिन मो जीभ नहीं रुकती है। हाँ? सोचत हियो कि ना खाओ ना पियो, लेकिन जैसे कोनो नीक चीज देखत हियो तो अपनी मन ते मो हाथ चला जात है, मैं खा लेत हियो। सोचत ही थोड़ी के खा लियूँ, लेकिन थोड़ी खात खात वो ज्यादा हुई जात है, ज्यादा खा जात हूँ। कहाँ चल दीने? ऐसी पलट, पहले मोका जवाब दे, ऐसे न जाए पइए। बताओ पहले, दूध को पिया है? अम्मा, मैं नहीं जानती है, वो मोका नहीं पता, मैं नहीं पिए हूँ, मैं कहाँ बताऊँ तुमका? मोरे नाम लगाए परी, अब मैं नहीं पिए हूँ, तुमका कैसे बताऊँ? टोटा न बहा, सब जानत हूँ मैं तो कला। दीपावली के तनी मिठाई आई रहे, याको टुकड़ा नहीं ते खाना है, सब सटक गई तू। को एक झुनाई नहीं पावा कि कैस होत मिठाई। अम्मा, मैं तुमका का बताऊं, ऐसे तुम कहती हवा, मैं याको मिठाई नहीं खाए हूँ, भगवान जानत है, विद्या के कसम है, मैं देखियो नहीं कौने रंग के मिठाई आई रहे। मैं तो मइके गे रहा हूँ, मैं मोह जानो नहीं है कैस मिठाई आई रहे। जब तक तू मइके रही है, तब तक वैसे धरी रही है, और जैसे आई है तैसे गायब हुई गई। तो हियाँ पूरी पेली गया, अब मानी ना, अब फिर कही मोर दाँत पिरात है। हाँ, तो मोर दाँत पिरात रहे तो मैं नहीं मिठाई विठाई खाए हूँ तुम्हारा। पूरी मिठाई पेल गया तो कैसे न पिराई, पिरावे करी। बहुत जीभ लपलपात ही, नहीं मानत या तो आगी धर ले, नहीं तो मिर्चा थोपि ले तो न लुपलुपाई। जौने चीज आवत ही तैसे गायब कइ देत ही। लप दई चाटी जाई पूरी चीज, लप दई चाटी जाई लपरी। देख ले अम्मा, तू हमका लपरीवा कहती है वो। अब मैं का बताऊं, मैं तोका का का न कह दियो, मोरे ऐसे आगी लागी। ऐसा जी मोर खिसिया रहा है कि अगर तू छोट बिटीवा होती तो चिमटा चिमटा बजौती तोखा। आ जाए लड़िका तो मैं कह दियो कि एखा मोरी आँखिन ते टारी लई जा, लई जा कहूँ और वहीं खवाओ जाके। पूरा दूध ढकोस लेती रोज, पूरा, याको दिन का नहीं छोड़ती है। अब फिर उड़ेल दई वहाँ पानी। अब बतावा, पूजा में चढ़ावे कराए मुखा दूध, पे एखे मारे छछूंदर के। अब का पता पनिहू जूठ मिला दीन होइस। ऐसा छुआछूत मचाए परी है, कुछ कहत नहीं बनता है। अम्मा, मैं नहीं पिए हूँ, अम्मा। तू मोसे ना बोल कुछ अब भला, नहीं मोरे आगे ही लागत ही। झुट्ठिन मेहरिया। अरे का होई गा अम्मा, काहे चिल्लाए परी है? भले आ गए तू, एक काम कर, एक हाथ मइके पहुँचाया, जा, अब आई फटाफट। कह का आया हुई गा अम्मा? या तो मेहरिया मोखा नकुअन कई डारेस, नकुअन। रोज दूध में चढ़ावत हियो और रोज ये पी जात ही। ओमा मिला देत ही पानी, और पूरी मलाई चाटी जात ही। बिलरिवा इसका पी जैसे पी जात ही। बिलरिवा को पीछे छोड़े है या। जौने चीज पावत ही तौने खा जात ही। चाहे नमकीन हो, चाहे बिस्कुट हो, चाहे मिठाई हो, चाहे दूध हो, जौने पावत ही। इतनी चटोरी नहीं है या। अल्ले, अबे कहती कि मोखा भूख लागी, मैं कुछ खायो नहीं, तो मैं समोसा लेके आवा हूँ। लाला, मो बेटा, मो बात सुन ले, मैं तो महतारी हूँ। अगर या मेहरिया के हिसाब ते चले तू, और एखा तू ऐसे खवाए रहे, तो ये तोहू का बेच के खा जाई, ये समझ लीनस तू। कहूँ क्या न राखी तोखा। सिखा दे, भड़का दे, लड़िको को भड़का दे। खवड़ी मेहरिया, खवड़ी मेहरिया, आई लागत है अपना फूल सूंघत ही मोटका। खुद तो धरी कोलू हस और दूसरे का खाए नहीं देती है। अच्छा, तो ये पानी या मिला देती दूधे मा? अरे, तमही मैं सोचा कि पानी का इस दूधे मा पानी अस कई लागत है, इतना पातर दूध होए लागे। पातर तो हवे करी, पूरा ढकोल लेती दूध, अब मिला देती पानी। वह तो तोखा बता रही हूँ मैं। अब फिर कही मोखा भूख नहीं है, मोया तबीयत खराबी, वो तबीयत खराबी। सही कहा थी अम्मा तू। अम्मा तो सही कहा थी, लेकिन को माने तब ना। अरे मैं मान रहा हूँ अम्मा, मैं मान ही रहा हूँ। मैं तो बेटा समझा समझा के थकी गई हूँ, अब तू संभारू, एका समझाओ। मैं तो खून है खौलत है एखा देखी देखी। कहे यार, कहे ऐस करत हिया? तोखा दूध है पिए का है, तो दूध पी लेवा कर, उमा पानी मिला के ऐसे चुप्पे पिए का जरूरत है? तुम मोते हिसाबे ते बताओ, समझो? अम्मा क्या सुन ली ना, तुम्हारा सुनी हो। कैसे पी लेत हिया दूध? तुमको को विश्वास हुईगा उनकी बातन मा? मान लीनो कि मैं दूध पी लेती हूँ चुरा के। अइला से कौन कबहूँ मैं दूध दीखा हूँ आखिन ते? बकवास न करा तुम मोथे। अरे यार, तो लालटेन काहे हुई रही है? नाराज होत ही अन्ने, मैं पूछते तो हूँ बस। न पूछा तुम मोथे, मैं नहीं पूछ को चाहती हूँ कि तुम मोथे पूछा। ऐसे घर में बियाह हुई है कि जिया मुश्किल करें, मो किस्मत फूटी रही, नहीं कहे या घरे बियाह हुआ तो या मेरे के दशा होती मोरी। अरे यार, तो किस्मत वाली कौन बात है माँ, पी लावा कर दूध। कई दिनों में चुप हो जा, न मोथे बात करा। ऐसा होशियार सास मिली ही कि कुछ कहा तो नहीं बनता है बुढ़िया का, सब जान जाती। का बताऊं, मो तो आफत ही है। अम्मा कहा थी तो मेहरिया दूध पी जात ही और एथे कहा होती है भड़कत ही। ठीक है भैया, वीडियो देखे खातिर धन्यवाद। वीडियो लाइक कर दीनो, सब्सक्राइब कर दीनो, शेयर कर दीनो।